चला, चला बेटा, जल्दी, जल्दी। हाँ, चाचा, चला। पानी बरसा बा खूब और चला खेत भरि आई, नाहीं ट्यूबवेल चलावे पड़ी, बहुत पैसा लागि आई। हाँ, चाचा। हाँ, हाँ। हो देखा चाचा, अपन मुँह तोड़। हाँ, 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 रुक, रुक, खुद, खुद तेरी ऐसी तैसी। No, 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 no. तनिक बतावा, हैं, ससुर, हाँ, एक्के पेड़ बा, हैं, एक्के पेड़ बा अपने, ससुर लोग तोड़ लेत हैं। यन्ने लोग रोज परक गए हैं। एक दिन हम मना किया ना, तो कुल जुट के हमें खूब कूटे। अरे, पाइब एक दिन तो कूटब करे रे उनके सबका, ससुर। हाँ चाचा, हमहू कूटब खूब अच्छे से। काटा तो कुल। ई केस हो लखन, केस तू चकरोटवा काट लेत है हो? ओहो, देखा इतनी मोट मेड़ी, काटी ना है। पूरा चकरोटवा हमरे बात काटब ने। और का? पूरा चकरोटवा तोहरे में बा? और का? हैं? काल हमार साढ़ू सढ़ुआइन आवत रहेन और कुल चकरोट काट इन्हा, यहीं बिछलाए गिरेन, ऊपर से नीचे तक छिल उठा। ओकर क्या जिम्मेदार हो? खानदान काट काट चकरोट जौन बा खतौनीदार बन गए बा। तू हमें ज्ञान बतावत है, हम काटब। हमार खानदान काटे तो ओकर बदला हमसे लेबा। अरे तो आज लखन बजान ले बहुत बुरा हो जाई। पकड़ दे, ना तो नहीं भाई। पकड़, हाथ पकड़, पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, नहीं तो आज नहीं। पकड़। हाथ पकड़। पकड़े। पकड़ ना, हाथ पकड़े हमार, नहीं तो आज बहुत बुरा होई। पकड़। भाई, पेलब हम। ए, मैं बात तुका बहुत मार जान लेता। बहुत मार जान ले। लगाए लो मड़ी। वो ताल पे ताल। लखन के पूत, अरे, छोड़ हमका, हमका लखन के पूत मारो, लखन के पूत, तू के, लखन के पूत। अरे, लखन के पूत, तू हमसे, हम अमर बहादुरा कहबे, हम, हाँ? तोसे बड़ा है ससुर, मेड़ी कटबे, मेड़ी कटबे हमार लखन के पूत। काटब, हाँ? काटब हमार है। भाग जे, हो देख, हमरे लड़का के मारत है। ए लखन, रुक जा, कहा थई। और मारो का? ए लखन, हमरे लड़का के मारत है। ए लखन, चल, चल। अरे तो लखन, आज जान ले बहुत बुरा हो जाई। चला पुलिस में चलत हई। तब अब बताई तो यार ना सारा। अरे ना, FIR कर, FIR कर तो ना, हमरे लड़के के मारा, मेड़ी हम, जा। मेड़ी हमार खन लिया। एको दाएं अकेले मिला। भाग जा। मारा तो का सही भैया, तू अबहिन जनते ना अमर बहादुर का। देख ले तोरे सबका बहुत। FIR करब तोरे ना। चुन्नुआ, तू आओ, नदिया में आओ, नदिया पे मिल तू है, चल, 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 आओ तो नदिया में पुलिस, डुबे, डुबे मारब। पुलिस बोलाई, पुलिस। जा, पुलिस, पुलिस बुलाओ, जा। जेल भेजवाई तोहने के। अरे जा। चल। चला, चला प्रधान जी, तोहे देखाई। हाँ। यही पानी में हमरे लड़का गिरायन है। बताओ, बीच में देखा, ओकर तबीयत खराब हो गई। वहाँ तक पूरा काट दिया। और देखा, पूरा चकरोटे खन लेते हैं, देखा, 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 करते हो। अपन बा काटा। बढ़त चला जात हैं। प्रधान जी, हमरे खेते में चकरोट, तो हम काटब ने? इन चकरोटवा में इनके खेत बा, पूछा इनसे। और देखा, मेड़ी हमार इतनी मोट मेड़ी काटी ना है। और हम गए पुलिस के लगे, तो उनने सारे पैसा मांगे हैं। तब जाके प्रधान जी के लिए आई का बताई। ये कौन बतावत है यार? अरे यार, तोहरे सब वाले चकरोट काट काट आज खेतिहर बन गए हैं। हमें तो ज्ञान बताओ यार है। हमरे घरे वाले चकरोट काटे तो तू ओकर बदला हमसे लेबे, हमार खेत कटबे? हाँ, हाँ, बताओ। एक सेकंड, शांत रहा, शांत रहा। ई बतावा, पूरा चकरोट खनत चला जात है। चकरोटवा खनत बा तो उसे तोहे कौन तकलीफ? काहे ना तकलीफ बा? हाँ, काल हमार, तकलीफ है? काल हमार सड़ुआइन आवत रही और यही बिछलाई गिरी लद्द से, पूरा काट नाई है, एका पतील के नाई है तो गिरी ने। सड़ुआइन ठीक है तोहरे? तोहसे हमरे सड़ुआइन से का लेना देना? बतावा। चोट लाग बा उनके ऊपर से नीचे तो छोलान बा। प्रधान जी, हम ही कहत रहे ने, लगता सूती धरे हो खावा जात। अरे सारे, का बताई, अच्छा खासा खाए के सोवत रहे। हे प्रधान, या तो सुरती खाया है, पहले हमार मामला सुलझावा। का मामला सुलझाइए तोहार राजू? का बाप हे दादा? हमार चकरोट, हमार का मामला बे? हमरे में तू काहे बढ़त चला जात है? हम बढ़ब? क्यों आप मेड़ी काट रहे हैं हमारे, बताइए? हमसे ज्यादा अंग्रेजी न बोला। तोहरे देसी सब कौआ बिलाती बोल। तोहरे सब अफसन जौन है सुलझाए है। हाँ? हम प्रधान जी, ओटवा ना दे रहा है आपका। अरे, ओटवा की बात छोड़ा पहले। ओटवा एमन कहाँ आई के प्रधान जी, पहले मामला सुलझावा। ई बतावा, बाप दादा के बात तोहरे सब बीच में ले आवत है यार। हाँ? अब देखा हुआ है ने, बाप दादा हमरे जौन केहन केहन ओकर बदला हमसे लेंगे। काहे तोहरे बाप दादा केहन, हम न करब। हमार मेड़ी कटी है ये। काहे न काटब? बेटा, आँखी के बदले आँख लेबा त पूरी दुनिया आन्हर होइ जाई। कल मेरी सड़ुआइन यहाँ गिरी और उसके छोला गया, मुझे इतना तकलीफ हुआ। अरे, तोहार सड़ुआइन कटरीना कैफ रही कि गिर गई, छोला गया उनका? का कटरीना कैफ? ए, सड़ुआइनी बात ना होई, एकदम ना होई सड़ुआइनी बात। पहले ये जौन है लखन के पूत, ये हमसे लड़त हन, कहत हन अमर बहादुरा, तो हम मार देब। काहे मारब? बेटा, देसी चीलम यस तू हया और 7 फीट ऊंचा ऊ, ओसे लड़त हया, तार अरे प्रधान जी, ओसे ना मतलब है। ये गने ना हो, कहाँ कुकुर है ना बा। ये ना कहाँ रे कुकुर है। देखा, देखा। अब बहुत हो गया। रुक जाते हैं बेटा, नहीं, चुप रहो। शुरू करो। कहो, तू वह लड़का के ऊपर जो चुप रहो, फिर मारे लगी। वह लड़िका के ऊपर कइ लिहा, हाँ? पाकिस्तान के अर्थव्यवस्था या सुसार खुदे बा। हाँ, ओसे तू व्यवस्था का लड़त है यार? जौन खर्चा बर्चा लागे, 1000-2000 हम दे देई, इनका नहीं परेशान, इनका भगावा है। बेटा, ए। ए, प्रधान जी, देखा, पैसा वैसा वाली बात ना। पैसा हराम है। तो पैसा, हम पैसा कहाँ बात किया? तू का बहुत सुना था, तुम्हारे लेकिन बेटा, 500 रुपया जौन धरे है, हैं, ओका साथ दे दिया। अरे, 1000 हमार मेहररुओ धरे बा। बस धीरे से, धीरे से। ऐसा ना। प्रधान जी, तू पैसा वाली बात कर। पैसा हराम है। पहले हमार मामला सुलझावा। हम ही नहीं हो। हे, ई का हो? पकड़ा, ई का हो? प्रधान, नहीं, ए, हे, रुका, रुका, रुका। हम पेले। अब पेले हैं। चल भाई, कहाँ? 500 रुपया धरे है जेबी में, वो जाए वकील ओथुआ दे देवा। बेटवा। अरे रुकिया जा यार। मुँह हम तोरे। हाँ, हमसे फाजिल बोलबा तो। हाँ, है नहीं, हमारे खेते में पंचायत देखिए प्रधान जी, फाजिल बात कही नहीं हमसे। एक सेकंड रुकिया, रुकिया। हाँ। बात सुना, बात सुना। 500 रुपया तू धरे या 100 रुपया वह धरे होई? हम 1500 धरे ही। अरे 1500 ना, 1.5 लाख धरे हो। अब जाए तू वकील और पुलिस और थुआ कचहरी दे देवा। हाँ। एक काम कामे में नहीं आई। हाँ, गए मिल पुलिस बैठ के अपन आराम से सुलझा ले जा। हेतने में तोहार का हो जाए, बन बिगड़ जाए। हाँ, समझावा। इतने कुल जगह बा। इतनी जमीन के लिए आप क्या कर लेंगे? इतना जमीन पा जाएंगे तो? बेटा, इतने बटोरे होते हैं ना, जमींदार होते हैं। अरे बाप दादा हमरे जौन केहेन, केहेन। कहा थे? केहेन? ए, तू ना बोला। चुप रहा। शांत रहो बे। हट बाहर। चुप। देखा, शांति से अपन समझ बूझ लिया, और ई बहुत गलत बात है। वकील वकील कुल सब जनी कुल लूट लेइहैं लइके। अच्छा, और दूसर चीज ई है, कुल बंद कराना है, हंसी हसारत होई आई। चला, गाँव बात है, एका एकदम बस काम करा। हाँ। चल थई। का पाई जब इतना काट ले? तू यहाँ से भाग जाए ना, तो यही ना तो हम पाल डाले, बता दे रही है, तो प्रधान जी, मैंने कूट दिया बाबा। भाग लिया ना। लड़ा गया सारन के। ए, अरे लखन। हमार बाप। अरे जनते ना हमार बहादुर का। अरे, छोड़ा बना, तू सब बता देते। हम डीएम का बोलाइब। बोला के का बोला? ये प्रहार सुनवाई नहीं ने। एसडीएम का बोलाइब। हाँ, बोला एसडीएम का। आ गए ना। एसपी का बुलाइब। बोला के का बोला? भाग। तेरे डीएम होए। भाग, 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 भाग।